सब हमार सोल हो गया, खड़ा हो। मम्मी तोरे काल मेला रहा ना? हाँ। गोझिया भेजे। पहले बहुत खात रहा ना, कहीं की भैया पलागी। भैया, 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 तिवारी, खुश रहा। का हाल है? आपका तो बीसों अंगुरी घी मा है। सब भोलेनाथ की कृपा है भैया। हम सुने भैया, आपके लड़िकवा बहुत बड़ मनई भैया। हाँ भैया, तिवारी जी। हाँ, हाँ। तीन-तीन फैक्ट्री के मालिक हैं भैया हमरे, जाने? हाँ, हाँ। हाँ। और का लड़िकवा बड़ मनई? हाँ। अरे हमहू बड़ मनई। भाई, आज क्षेत्र मा अब जान ला कि हमसे बड़ मनई केहू है नहीं। इतना पढ़ाए लिखाए लड़िका का। हाँ, परिश्रम तो खूब किहिन। कितनी मेहनत कीन। हाँ, मेहनत तो बहुत किहिन आप। हाँ, सब भोलेनाथ का आशीर्वाद है, उन्हीं से मिले जात रहे। अच्छा। भैया से अपने, हाँ। अच्छा। काल मेला रहा, हाँ। दशहरा, तो गोझिया बनाई। अच्छा। हाँ, तो कहीं कि बेटवो को लइया खियावा, यह लेहे तो वही। अरे भैया, महतारी के ममता ऐसे न होत है। हाँ, जिद पकड़ ली कि लइ जाओ का गोझिया पर हुआ, कौनो दिक्कत यह है यार, तीन-तीन फैक्ट्री के मालिक हैं, इतना बड़ मनई यहाँ। अच्छा भैया तिवारी, चलता ही नहीं, गाड़ी छूट जाए, देर हो नहीं, जाए। चले भैया। हाँ। वो तो बड़ मनई है, ये है, उनसे ज्यादा बड़ मनई आप हैं। भैया, भैया, चल। खुश रहा, लौटब तब मिलब तिवारी। कहाँ से भाई? कौन है? सोनू से मिलना था भैया। कौन सोनू? यहाँ कोई सोनू नहीं रहता है, चलो यहाँ से जाओ। अरे सोनू हमारा लड़का है, घर के नाम सोनू सोनू है ना। अरे बता रहे हैं, यहाँ कोई सोनू नहीं भाई। शिवम तिवारी। अच्छा, साहब से मिलना है तो ऐसे बताओ ना कि साहब से मिलना है। सोनू सोनू बोल रहे हो, रुको पूछते हैं साहब से। हेलो जी सर, सर कोई यहाँ आए, एक आदमी आपसे मिलना चाहते हैं। क्या नाम है आपका? राम कृपाल तिवारी। राम कृपाल तिवारी सर। अच्छा अच्छा, आपके पिताजी हैं। जी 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 सर, लेके आ रहे हैं। प्रणाम सर। खुश रहा बेटवा, खुश रहा। एक गेट खोलो, आपको अंदर आने दो। चलिए साहब, आइए सर, आइए। कितनी बड़ी हवेली हमारे भैया खड़ी की। आइए सर। भैया, सोनू बेटवा। पापा जी। प्रणाम पापा जी। खुश रहा, खुश रहा। और पापा मम्मी कैसे हैं? सब भले हैं भाई। बैठे पापा जी। तो आज तरक्की देख के ना बेटवा। ठीक है पापा जी, काहे रोवत हैं आप? इतना खुशी का माहौल है। बहुत, बहुत खुश है। इतना लायक बेटवा पैदा की। हमार पढ़ाव लिखाव सब सूल होइ गए बेटवा, सब हमार सूल होइ गए बेटवा, पढ़ाव। मम्मी तोरे काल मेला रहा ना, हाँ। गोझिया भेजे। पहले बहुत खात रहा ना, कहीं की नीक है भाई। ना पापा, बहुत दिन बाद पापा जान ला, एकदम घरे के याद आई कि एकदम वैसे गोझिया बनी है मम्मी, जैसे पहले बनावत रही। आज बहुत खुश है बेटवा हम। अच्छा का बेटवा? हाँ पापा। एक बात ही बताओ। अबहीं सबसे बड़ा आदमी के है भाई? अबहीं पापा, ये दुनिया के सबसे बड़ा आदमी हम ही। हमसे बड़ा आदमी ये भाई, ये पूरे दुनिया में केहू ना है। अच्छा बेटवा, अच्छा ठीक है बेटवा, गोझिया ले आए, एका खा, चलत ही हम घरे आए। का हो पापा? नहीं, चल। आज रुक के जाए। नहीं, अब चलत ही घरे भैया, हुआँ का जहाँ मम्मी तोहरे अकेली नहीं है ना। अच्छा का बेटवा? हाँ पापा। एक बार हम तोहसे और पूछत ही कि अबहीं सबसे बड़ा आदमी के है अभी? पापा, अबहीं सबसे बड़ मनई आप। का बेटवा, अबहीं तो पूछे तो कहा कि सबसे बड़ मनई तू है, अब कैसे हम होइ गए भैया? पापा, अबे तक का ये पूरे दुनिया के सबसे बड़ा आदमी हम रहे, काहे से कि आपके हाथ हमरे कंधा पर रहा। अगर कौनो भी बाप के हाथ बेटवा के कंधा पर रहा तो जान ले ये पूरे दुनिया संसार में सबसे बड़ा आदमी है। यही लिए पापा हम पहले बड़ा रहे और अबहीं आप बड़ा हैं। का बेटवा, इतनी बड़ी प्रतिभा तो हम नहीं जानत रहे कि हमरे औलाद में है। बहुत समझदार बेटवा, तबे तो तीन तीन ठे मिल फैक्ट्री के मालिक, इतनी बड़ी हवेली खड़ी कैली। धन्य बेटवा। पापा, अब आज आप रुके, अब कल जइहें सवेरे। अरे आज रुका हो, हमार सारी मेहनत, जिंदगी भर के कमाई सब सूल होइ गई आज। चलें पापा। भैया लोग, शुद्ध अवधी परिवार की तरफ से आप सबको सादर प्रणाम। हैप्पी दशहरा। हमारा वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइएगा। और हमारे चैनल को आप लोग सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए।